गोबरा रे, गोबरा। का हो? अंदरवा सार तू का कर रहे हो? जो रतिया में पी के और हग मूत के लबेड़े रहे हो, वह बाहर रहे। अरे तो कौनो कहे को का जरूरी है हमसे? चार आदमी केउ सुन लिया अगली बगली तो? तब का नट्टी बात हो, आराम से ना गोहरा चाह रहा। हाँ, तो का सफायो? हाँ। अच्छा। का भवा? अरे कुछ काम रहा। कवन? होली आइगे तो सोचित है कि लाओ दारू मुर्गा बंटवाई दी यार, कुल खुश होइ जाए, जतरा बेवड़ा है मौजा का ना, वोट वोट देबे ना करिहैं। तो उ तो ना पइबो। काहे? अब जब ना देबो कुल का तो लाड़ दिहैं तो। तो एक काम करो ना, हाँ। जाओ तू जनाई दियो और संझा के ही बांट दी। हाँ। हाँ। तो कुल बेवड़न का जनाई दी? सब जतरा बेवड़ा है सबका जनाई दियो। हाँ। कि प्रधान जौन है दारू और मुर्गा का जौन है पैसा बांटत है। हाँ, हाँ। होली के खुशी में। हाँ। अब दई दे कुल जाए खाए पिए बग्गाए मरे धसे, हमसे का मतलब, जब पीहे खइहैं ना। हाँ, वोटवा तो बनाए रही। तो वो है ना। चलो तो जाओ। तुम जाए था और। हाँ जाओ, फोन करो। पता नाहीं का होइ गए है नल म सार, जैसे जने कोनो लाड़ घुसर गए है सार, पनिये नाहीं देत है माँ। और बेवड़वा का हाल है? का बा रे? प्रधान बुलाइन है, मुर्गा उर्गा ले लियो, मुर्गा दारू। प्रधान बुलाइन? हाँ। का है? का है? हाँ। होली आवत है, वही खुशी में देबे है कुल। अच्छा। हाँ। तो संझा कइबे? हाँ, तो ठीक, हम जाइत है। कटे ना, ना, मुँह में मूत मारब। मजा आ जाई। प्रधान तो दीन रुपया, चलो हो। पता ना कौन में नल है, चोदी है, मना कहा थे, हथवा निकार कोनो गड़िया में ले जाए, पियल दी तो ठीक रहा। अरे बेवड़वा। का भाई? का भाई? हाँ। अरे प्रधान बुलाए, संझा के चला देबे ओबे। गाँड़ वाड़ देबे है का? अब परियो पर गाँड़ दे का बुलावत है? हाँ, तब का करे बुलाइन? दारू मुर्गा देबे, होली होली आवन ना है। अच्छा, अच्छा। हाँ। ठीक है, तब संझा कइबे। हाँ, भूलो ना, चला आयो। ठीक है, ठीक है, जाओ। एक तो आज हम उखरबे। वाह बे, हम उखारब आज का। हम उखारब सारे, वाह। सारे हम उखारब आज का। सारा हम उखारब। मारा जात हो दोनों मिला रे। का भा? प्रधान बुलाइन, चला आयो संझा के दारू वारू का भा? होली आवन ना है। सही में? हाँ। जाई? अब जाई ना संझा के। संझा के? आई लागे का लाड़ दिया तू है, भैया, भैया ना तो। चलो ठीक है, संझा के चला, भूलो ना। ठीक। ठीक है। हाँ। पता नाहीं बताइस कि नाहीं बताइस, समो होइ गया, वहीं कुल आए नाहीं, कहाँ रहि गए? गोबरा रे! का हुआ है? गाल मारो बोल करे रहा तो। अरे, तेरा बदतमीजी से काउ बोलत हो? हरदम, हरदम हुआ। मने कौन में तू बताओ भाई, क्यों म्हारे पे यहाँ मुँहते ना आवा? तो हम कहे ना कि मुँहते आवे, हम कहे ना चला है, मुँहते ना कहे ना। अच्छा, हाँ, अब तो हम भुलाए गए यार, तू पैसा वो, हाँ, तो का भाव आवत है कुल? अब उतना ही हम कह के आए ना कि संदेश चलाओ, कुल आए, पता नहीं काहे ना। नाहीं तो न दिया जाई तो जान ना हो, अगले बार जो है। अब वो तो है। आए तो गए कुल। और सब बढ़िया है? बढ़िया, बढ़िया प्रधान जी। हाँ, तो क्या चलत है मौजा में यहाँ काम धंधा? ठीक ठाक चलत है। तो का करे आए हो? अरे, कुछ कहे ना भाई साहब। कुछ बताई ना तो एक बार आप लगा। अच्छा। तो मने होली में एकदम पूरा मौजा मरबो, लौड़े में मिलाइ देबो तोरे। हाँ। हाँ, सब एकदम बेकार है। तो कितने कितने में काम चल जाई? 500-500 दे दी था। 500 में का? हाँ? कितना? 1000, 1000। अरे यार, 1000-1000 रुपया लेबो? अरे प्रधान जी। अरे लियो, हलो, 500 तू पकड़ो। 500 में का होई प्रधान जी? अरे 500 में अगर तू खरीदबो ना तो अधिया मिल जाई और 200 रुपये मुर्गा। और खाए के जाओ एकदम। सोचा रहन 1000 रुपया दे देते तो और ठीक रहा। का करबो, गांड मरइबो? अरे सोचा ना कि 500 और बढ़ा के दे देते हो। अरे नाही यार, फिर ना त्योहार आई का, हलो 500 तू पकड़ो। 500 तू, और देखो, ये पी खाए के देखो, क्योंकि बहन बिटिया के छेड़े हो ना, हमें लगे शिकायत ना आवे चाहिए, वो बताई। मारे ठीक है, तो अरे, अरे, कोई तो अपने घर पर का मार सकते हैं। अपने घरे चाहे जेका मारो पीटो, वो ठीक है, पियो खाओ जाओ, अपने मेहरारू मारो, घर भरे परेशान करो, उसे कोनो दिक्कत ना है। हाँ, लेकिन भाई, बाहर कुछ ना करो, हाँ? ठीक, ठीक। तो भाई, और सब औते हुई हैं, तो तोरे सब जाओ, हम अपन और बांट दी। ठीक है, जाओ। जाओ। देखियो, ई राजनीति हुआ है। अब ये सब जानते जिंदगी भर हम ही वोट दे हैं। ऐसे पाले हन बेवड़ा सारे कहिया हो। हाँ, हाँ। आओ ना आए भाई, दिखाई पड़े यार। अब तो हम यो नौ पुराने कहे ना, तीन चार मिला का। का हो, कहाँ रहे हो? प्रधान खिया गए ना। लौट आए प्रधान खिया से? हाँ, लौट आए। दिहिन पैसा? हाँ, 500-500 रुपया मिला। 500 दिहिन ही? हाँ, 500 दी। तब तो चली थब्बे, हमहू लेबे। हाँ, जाओ, या दे ताजा ताजा नोट। या पैसा तो खाए क्यों ना, कहबो, कहाँ गवा यार? या 500-500 मिला, देखो। चली थे तो हमहू। हाँ, ठीक है। अब्बे हमहू लेके आई थे। अरे तो अब से फिर खूब मजा आई होली में, जैसे तब की मजा आए रहा कि नहीं? तो लेकिन दोगला हव। का दोगला? मने कुल का मार करवाओ तो खरा नीक लागत है। अरे ये बताओ, जब दिया बनाए तो कैसे बर्बाद हुई? जय राम प्रधान। जय राम, जय राम। और का हाल? बढ़िया है, अपने बताओ। हमरो बढ़िया। होते तो हो, ऐसे होते हो। ई का हो? तिजोरी होए बिन काम ना है। सार मिर्चा का तैका तो तिजोरी होए। का हो? प्रधान कौन में राखे रहा था यार? काहे बदतमीजी करत हो? वोटर हुए भैया, उनके तो हमें गोड़ छुए परी। तो चाटो सकत हो। अब देखो यार, फालतू बात ना करो। फालतू का ना करी हुआ, गोड़ छुए। चलो बताओ, का भवा? का भवा का हो? अब जनते हो का करे आए हो, जैसे भैया होली रहा तो हम कहन भाई जितना बेवड़ा है बांट दी पैसा, नहीं तो रिसियाए जाबो। नहीं तो वो तो सही बात है, नहीं तो वोटवे ना दिया। वह तो चिजिया परत है ना, तो ये हम कहन बांट दी। तो हलो ले लियो पैसा और जाओ अपन पियो खाओ पकाओ। तिजोरी इतना करू है यार कि पैसे पैसा भरा। अरे हाँ, तब का हो? हलो। ई का? जाओ मौज करो आराम से। ई 100 रुपए में का होई? अरे भैया, सबका सवई 100 दिहन है बाबू। वाह, कुल मिला रहे, रस्तों में 500-500 कहीं नहीं दिए, नहीं प्रधान 500। 500? और का? तो वही कुल ब्रांडेड पियत है, बियर उयर पियत है, तो उनके 500 लागी, और तू देसी पौवा मारत हो, तो भाई तोहार सवई में हो जाई। हम जानी नहीं सब कह लिया कि का पियत है। अच्छा। तब? तो अब क्यों उठाओ दिया पैसा लियो? अरे यार, गुस्सात का हो भाई, जब अरे ठीक है। अपने जेबी से पिए हो तब तू देसी पीबो और फ्री में मिले तब तू ब्रांडेड चाहिए। तब का? तब का हो? यार, वो है 100 रुपया ले लियो। अच्छा, ठीक है। हाँ। बताइब 100 रुपया, तब आए वोटवा मांगे तब बताइब तुम्हें। अरे यार, तो काहे वोटे कहती धमकियावत हो बाबू? अरे, चमचवा। का रे? का हो प्रधान, तू कितना बड़ा बवाली आदमी है यार? का हो बवाली? हम तो का चाहे 100 रुपया नोक दियो, जाए पिए। 100 रुपया ले आए हैं, तोरे 100 रुपया मोहताज हन? तब का? मने उनका तू 500-500, 100-100, 200-200 दे दे, और पी पी दारू बग्गात है, सारे झगड़ा करवावत हो तू। कहो तो मुँह मूत मारी। नहीं रुका रहो, जब कहा तब भाई मुँह चो। पहले एक लपोटा मार पर गिर परबो, बदतमीजी करबो तो। तब कितना बवाली प्रधान हो तू? अरे यार, तो जब हम तब के होली में सारे ऐसे तू पैसा दे दे, कुल का पियाए पियाए, कुल तमाम मुकदमाबाजी चलत है, वही 4-5 मिला जेल गए रहा, तू ही मिला घवा के। आराम से बोलो, गमवा भर सुनत है। लाड़ा सुनत है गमवा भर, सुनत है गमवा भर। तो हमरे मारे नूनी पकड़त हुआ आयो है। तोहरे मारे नूनी पकड़ा है? हाँ। मने हम नूनी पकड़े लायक तोहे दिखाई था? तब? तोहर बदतमीजी नाई जाई। बदतमीजी नाई जाई। मने तब वोटर का कोनो चीज दियो खाए पिए वाला, तू दारू पिए के मुर्गा खाए के पैसा दिया था? तो उनके सारे का हजमा ही ना हुआ भाई, 200 रुपये मिठाई दे दी तो सारे कहे बहाई दे। बहाई दे हैं, कब वो मिठाई? 100 रुपया दी, 100 रुपया जाओ, 70 वाली खाते मार ले जाओ 100 रुपया। दे दो का 100 रुपया। अरे जाओ, आपकी देख तो है वो, जाओ, दिए मैं लाख। तुहैं अब्बे कसम से बताई थे, पर जात हो बगल करे, मुँह में मूत मारी तोहरे भड़कावत हो आदमी। आदमी भड़कावत है? सर, जब हम दारू शराब ना पियाई तो हमें क्यों वोट दी? मने तो दारू शराब पी के वोट लिया जात है। अरे भैया, होली है, सभे प्रधान पियावत है बाबू। तू बहुत बेकार प्रधान हो, वैसे ना है तो हम मिलान दास ना हो। कहबो तू कब कहबो? काव कही? मुँह मूते का करे, कहा अरे यार, अब्बे कहबे यार, रुका रहा तू, इनसे पहले हमें निपटाई दियो। मुँह मूते, मुँह मिर्चा है, मुँह मूते लगा खा। सुनाओ, सुनो, वका स्पेशल ही पाए रखे न, सिर्फ यक्का डरवा करे खाए, जुरते निकार के मूत दी छल्ले से, जुरते वो मदिया लागी वागी अरे तो हमरे मुँह मूत पे है। लइके देख लियो। एक लपोटा मार बस, अनहरा जाओ मिर्चा खा। देखा, वो बहुत हरामी है, वैसे तो तू बाजो ना। तू हरामी तू हो, अब हो। तो हम भाई ही पाए का रखे हैं, हम हरामी आदमी का रखी था। हलो, 100 रुपया लियो, जा देसी मार। अरे रहा अपन 100 रुपया। वो जाए थे 100 रुपया हम दे देबे, 200 दे देबे ओका। क्या का 200 दे देबो? का करे दे देबो भैया? चट्टा बेईमान के जाने के तुम्हें प्रधान बना दिया रहा। बहुत वोट काटन मगर कट नाई पावे, सारे बेवड़वन के बल पर तू जीत गयो ना। नहीं जीत गयो ना, लड़ जीत गयो। हाँ, तब फिर ये पियाई। और जो हमार झटिया उखाड़ के उखाड़ लियो, जीता हरदम प्रधनिया। और तू जोन देख देख जरत हो ना, हम फार्चूनर ई कुल खरीद के लेके आई थे, माले दो महला बनवाई थे। आपके जीत जाकर सारे जेसीबी से घर गिरवाए देख। अरे गिरवाए दे। जेसीबी चलावे बेटी चला। हाँ, तो खा लिया। अरे ग्राम समाज के जमीन में घर बनवाए हैं, वो पता करें। तो हिम्मत है तोरे घर उजरवाओ भरे? बिल्कुल उजरवाई, लेखपाल का बलावे जो तो बताई। उजरवाओ भरे की तू बनो प्रधान तो देखा। हम बांटब रे, ऐसे दारू बांटब, जो उखाड़ के हमार जो उखाड़ ली। मुँह तुम्हारा भरे के मुँह चलाए को। अब तोहरे गाँव में अस्पताल आए के अब देखो, ऐसे एक एक ठो 500-500 पकड़ाई। आओ पकड़ाओ। हाँ। आओ पकड़ाओ, वहीं पर ही पकड़ाए, तेरी ये, ये काहे गुस्साने हो? हाँ। तब के ऐसा दिहन वाली हम। हाँ। बस ये पियर आप, बस ये बोली मैं मिला वाला मुँह मूत मारी। तब भाई इनके घर हाँ। चार बंदा वहीं सरा था दियाल मसार। हाँ, वहीं कुछ पता है तुम्हें? मुँह मूत रहा का नाई कहा था? मुँह मूत रहा। वैसे प्रधान है तो मुँह मूत करी है। अच्छा, तो हमरे भाग, भाग, हमरे मारे, भाग। तोरे मारे जाई तो है। बेशरम अब की अगर चला आयो हमरे गाँव। हाँ। तो एक बात जान लो, बनी जोन बनाए दे प्रधान तो है। अरे, तू बेशरम ही आयो है, तू भाग जाओ, और नहीं तो कहो, मुँह कह दी। ना, ना, कहो, ये का सारे बाप की आवे ना, जो दो ठो गार्ड लगवा दो, बहरे जैसा हो तैसा वहीं मुँह मूत मारे, अंदर आवे कम हो। जेकर फोटो हम चपकवा दी थे पूरे मौजम। हाँ। हाँ, कि सब चीन्ह लियो, जे पाओ, जे मुँह में मूतो। जे मुँह में मूतो। मुँह में मूतो? तब? मने हम बाथरूम है, मुँह में मूती सबे। तब वही लायक है, वही पाए हम तोरे गाँव में बाथरूम नाहीं बनवाए कि जब अब अगला आदमी के आए तो कह दो वहीं मूतो जाए कर। मूती है, देखा। जा निकरो, हमें दूसर काम है भाई, अबहीं हमें वो गाँव पर जाए के हमारे गाँव आया ना, जो जा, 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 जा। बात किया जाए। भाग जाओ। भाग जाओ। काका, तू संभाल रहा, बच जाओ सार का। हमारी का रोके ना, मूत दे तब जाओ। जा, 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 तू जाओ, लड़ो ना बनो ज्यादा। चट्टा सारे हो। जा, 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 भाग, भाग। ए! महाराज, हमरे झगड़ा कर लिया बा। भाग, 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 भाग। अरे, बेइज्जत हो जाबो भाई। तो सार मारे कि प्रधान के मारे पलाई मारी। तो सार मारे, हम ना मारी। ठंड रहा करो, इतना गर्मी नाहीं दिखावा जात है। तू लार चाटत हो बैठ के, हम्मा मार के चला गवा। अब तू सार हम से बचबो। अच्छा। बैठो तो बताई। हाँ। यका सारे का दगवाए दीत है। अब कहूँ आदमी हेरो, हाँ? दगवाए दी सार, हरदम भाई हर चुनाव में यहाँ कच्चा करे रहता। अब ई बताओ, दारू शराब ना पिए तो कौन वोट दी हमें? हाँ, वो तो है, दोगला है ना। तब, हलो 100 रुपया, तू जाओ कच्चा मार लियो। 100 ना आए चाहिए हमें, हमको 500 दियो। 500 का यार, मने हमरे समझ में कच्ची मारे तो का तो 500। ना, हमें 100 ना चाहिए, हम 100 में हमार झाड़ ना उखरी। तो भाई एक काम करो, झाँट में ना उखरवावे के, हाँ? ना, तो हमें 500 दियो। काल से तुम्हारे यहाँ कमवे ना हो यार। वोटवा ना चाहिए ना आपकी? चाही वोटवा। तो लाड़ हम वोट देबे जब 100 तो लियो, आज कच्ची मार लियो, 100 रुपया बचा, काल पक्की मरवाई, पकड़ो ही। पक्का मरवाइबो? पक्का, पक्का। ना मरवाइबो तो जौन ओकरे मुँह मूते कारण तोहरे मुँह मूते। अरे यार, जाओ यार। बहुत दोगला सारे है, का बता।